बुआ, एक बात बोली? हाँ भैया, बोला। तोर आलू खुदै इतनी बड़ी बड़ी बा। भाई जा नदी गाड़ ना, मारा भाई डंडवा से ना, तो भाई भगबे करबा लात चल लात। नदी गाड़े हन, बउराइ गए हैं एकदम। अरे, अरे, मोटका, रुक, रुक। हाँ, देख बुआ, तसलवा में का लइके आवत है। चल, चल, जल्दी। अरे, मोटका, चल। अरे राम हो राम, हे भगवान सूर्य नारायण दीनानाथ, का बताई, इतना घोर कलयुग आइ गवा भैया। कुल साँढ़ आइ आइ सारे खेत कियारी चरि लइ जात हन। इतना नदिया गाड़े बाटेन, चार ठे बेटहना घरे, खाइ खाइ खाली बउराइ गए हन। भर थरिये चापइ पावत हन न, चाप के पगलाइ गए हन। इनाय कहत हैं, बूढ़ फुआ खेते में काम करत बा, चली हाथ बटाइ लेई कुछ। अरे राम हो राम। अरे राम हो राम। अरे बुआ, पालागी। कितने तेजस्वी लोग। खुश रहा बेटवा, बड़ा खोइ जा, भगवान तोहार कुल लंबा लंबा करें। और कुछ लोग अरे बुआ, तोर छोट छोट बा का, जोन इतना बड़ा लंबा लंबा आशीर्वाद देते थे मैं? भाग दहिजरा नदी गाड़ा में, मारत मारत अब आइने तोरे गँड़िया चमड़ा निकोल लेबइ। बुआ, काहे गुस्सा लागे? हम तो तोसी मजाक ही करत रहे। नदी गाड़ू नहीं तो ई उमर समय मजाक करइ के है? तोहे से बिटिहनी लागत है, तुसे मजाक करत है? मारब ही से ना, वहाँ गाँड़ी चमड़ा निकल जाए तोहरे। अरे बुआ, गुस्सा मत कर, हम तोसे ई पूछत रहे, मरकावा कजरा लगा के हनिया कहाँ गए रहे? खेते कियारी गए रहे, देखइ कि अलुइया हमार पड़ी ओड़ी बा कि नाई। अच्छा बुआ, देखे खेतवा में पड़ी ओड़ी बा कि नाई? हाँ भैया, पड़ी बा, लेकिन ज्यादा बड़ी ना, इतनी बड़ी बड़ी बा। बुआ, एक बात बोली? हाँ भैया, बोला। तोर आलू खुदै इतनी बड़ी बड़ी बा। भाई जा नदी गाड़ ना, मारा भाई डंडवा से ना, तो भाई भगबे करबा लात चल लात। नदी गाड़े हन, बउराइ गए हैं एकदम। अरे राम हो राम, हे भगवान सूर्य नारायण दीनानाथ, बतावा, ऐसन ऐसन कुपुत्र जन्म दे दिहे है लड़कन के। इन्हन नदिया गाड़े जब देखा बउराइ गए हैं एकदम। इन्हन के ई नाय समझ में आवत कि बूढ़ फुआ से मजाक, हँसी मजाक करत हन। इन्हन के उमर समय है भैया हँसी मजाक करे के? अरे हमरे हँसी मजाक करवार कम है न, हमरे तो खुदै एक जने हैं। नदी गाड़े इन्हन बतावा, आलू पूछत रहन, हमार अलुइया देखइ लगन। इन्हन के लाज शरम नाय लगत नदिया गाड़े। अरे राम हो राम। चली घरे दुआरे काम बाटे, काम धाम कइ लेई। एक त गोड़ छुहनी कुल धइले हे बाटे, डोली नाई पाई। नदी गाड़े हन, और जब देखा तब बउरान रहत। ए चिरकुटवा, ये देख बुआ मार दिन हमरे ये लग गरे। चिरकुटवा, ज्यादा तो ना लगी? लगी तो बहुत तेज बा, लेकिन बुआ कहाँ गई देख रे। चिरकुटवा रे, जा हो, और डंडा लेके आओ, चला हम भाग चली। चल, भाग रे। भाग चल। रुको दहिजरा नाती,